सुनत हा? आवा चला। ससुरे, ये से कैसे तैयारी बनाइल है? हम आवत बा ना, हमरे भैया 2500 के साड़ी खरीदे बाटे। हाँ, तो का भवा? अगर आज ना चले चले होब लइके ओकर सड़िया ना, हाँ। हमरे भैया के जौन बिटिया बा, हाँ। उ बदल ले सड़िया, नहीं चोराई के रख ले। ले बिट्टी, बुकोनक लगवइया। अरे भैया, एकर का जरूरत बा? हाँ, ऐसे कहत यहाँ जैसे लेबै न करिहैं। रहे ना, ना, लेकिन कोनो बात नहीं। अरे नाही, हमरे भैया इतना प्यार से देत बाटे, हम लेबै करब। जल्दी जल्दी कोर बाल ले, कोर बाले के बाद भैंस के पानी पियाई द्या, ओकरे बाद नहा धोए के तैयार होइ जा। केथा बिना? ओ भैया फोन करे रहे ना, बोलाए बाटेन। जब देखा तब उनका कौनो न कौनो कामइ परा रहत। अब पियरा सियरा काटे के होए, अब चली बाटू तुक तुकाई के तू हुआँ। अरे पियरा काटे बिना नहीं बोलावत बाटेन, पियरा काटे बिना बाद में बोलइहैं, अबे होली खेले बिना बोलावत बाटेन। अपने भैया से होली खेले जाबू तू? अरे भैया, अरे हम बुकवा लगाउब तो तोहसे खेलिहैं, सरहजिया त है। हम ना जाबे, हम ना जाबे। अबे पिछली साल जौन आटे बढ़िया नवा कुर्ता सियाए के पहिन के गा रहे हैं, मारी पूरा हमार कुर्ता क ऐसी के तैसी कइ दी, एक एक चिथड़ा उड़ गवा हो, पता नहीं कैसे होली खेलत रही। हाँ, तो अबकी पुरनका कुर्ता पहिन लेहा। नाहीं तो हम जाब ना, एक काम करा, लइ ले 50 ठी रुपया, अब पकड़ ले टमटम चली जा। हम टमटम वमटम से ना जाब, बता दे, ठीक बा? अब तैयार होइ जा, तोरे साथे हमका चले के बा होली खेले। ना तो हम तो ना जाब भाई, बता देत। का ये जिद्दपन अच्छी ना लागत, हम कहियो बता देत ही। हाँ, तो अगर अबकी रंग हमरे ऊपर परा तो फिर ठीक कौन होई? ठीक बा, रंगा ना खेला। और एक बात सुने। का? भैया ना, हाँ। कहे बाटे कि सबका 5-5 हजार वाली साड़ी देब। अरे तो तोहका देइहैं ना, पिछली दाँव तुहे देहे रहा ना लुंगी, जान ले लुंगी से बदतर रही। अरे अबकी कहे बाटे 5000 के धोती देब, जब 5000 के धोती के देइहैं तो कह देब भैया 2000 और खर्चा कर दा, तोरे बिना कोट पैंट लइ लेब। लेहे बाटू। नहीं, हम लइ लेब, तू जनबे नहीं, हमका जनते ना अबे, हम लइ लेब। चला ठीक है, लगाओ जल्दी से। ठीक बा। अरे राम रे, बुढ़ाई दाँत ससुरी गति होइ जात, तनिक चल का दी तो सांसे फूले लागत हमार। कोमल बिटिया, अरे ए बिटिया, आई कहाँ चली गई हैं इन्हन बोलते? का बाटे? आई बोली नाहीं पावत यार, तू घर में घुस रही है। आए तो तुरंते। आए तुरंते। एक काम करा, ले आवा हमार जौन आटे बैंक के पासबुक दे दे, आधार कार्ड, अब जाई पैसा निकलवाए लाई। उ का होए बाबू? आए पगला, तोरे बुआ रे आवत यहाँ होलिया के बुकवा लगावे। आए उनका सबका साड़ी ओड़ी न खरीद के देखो ए। अच्छा, तो उनके बिना खाता में पैसा रखे बाटा है? अरे का करी, जौन का घर में रख दी, एक जने जौन बाटे नालायक, आए दिन जौन आटे कुर्ता जेबी साफ करे रहत हैं। अच्छा, उनके बिना मतलब निकलवावे जाता पैसा, अब हमरे बिना तक तो ना निकला तो का? अरे तोहका का जौन मांगू ना दे आए? मांगत रहे, कहत रहे, "बिटिया, हम गुजारा कइला, फटा पुरान पहिन ला, ऐसे बिताए लइ जा।" अब उनके बिना कहत बाटे, "बैंक पासबुक लावा।" अरे जाए देता तो छोटी छोटी बात पकड़ के बैठ जाते। अब तब हमरे पैसा ना रहन है। अब कहाँ से आई गवा? अरे बिट्टी, हमार पेंशनिया आए बाटे, हम सोचे बोलाए ली, नाहीं त कहिए भैया अबकी हमरे फोनवे न कहेन होलिया, पूछबे न भएन, उनका जनती नहीं है, छोटी छोटी बात पे रिसिया जाती, तो एक दो साल अउबे नहीं करती। अच्छा, तो तोरे आँखी चढ़ के पैसा है, पेंसिल आए गे, फिर अपने बहिन बिना व्यवस्था कर ले, हाई बिना बोलाओ तो अब। अरे तो उसका का बताई हम, कहूँ एकदम अपने महतरिये गए है, ये जान जा। और सब टाइम महतरियो रही जो ना, जब हमार बहिन आवे या केहू आवे रिश्तेदार, तो अंदरे अंदर भुनभुनात रही, जैसे उनके रिश्तेदार अउबे नहीं करते हियाँ। अच्छा, मैं महतारी कुछ दिन का हम खरीदबे तब फिर लेके अउबे। अरे चला ले लू तू, 2-4 महीना बाद जा लेके आवा। हम अपन लेबे, वो 1000 से कम न लेबी हो, जान ले। पागल या का, तोरे बुए 2500 साड़ी आवत है। अरे भगवान रे, तब तो फिर हम 3000 से कम न लेब बाबू। अरे कैसे 3000 से न लेबू, बताओ, क्या उनका सस्ते में काम ना चला? तो ऐसे जो ना ते कहा थी जो ना भैया, हम हल्की साड़ी कबो पहिने ना, नहीं पहिने अपना। हाँ, तो एमू सुनौता है बहिनी, हम ता बिटिया 2500 के लेही, हम 3000 के लेबे। अरे कहाँ दू जने में कौन कंपटीशन आ रहा है? तब जा चुपचाप आधार कार्ड पासबुक लेके आओ। आ बात इनका 3000 का चाहिए। का रे विकसवा, ए विकसवा या। का बा बाबू? का बा रे? कहाँ रहत है दिन दुपहरिया में, पता ना रहत है। वही पेड़वा के तीरा बैठे रहे। पेड़वा के तीरा बैठे रहे, ससुर के नाती एक बात हमार कान खोल के सुन ले तू कि हमरे हियाँ ओरहन ना आवे के चाही, नहीं मार मार के बोकला निकोल लेब हम। केथा क ओरहन आए बाबू, तू जौन बात करत है। हाँ, ओरहन ना आए, सासु को बड़ा नीक सहूर है, तब की घर है जौन आते, जौन हलबलवा के हम ऊपर ही चोरा ले रहा, आज हमार करेजा जौन आते तांडव करत रहे। हाँ, तो उनके खिलाफ अगर मांग के देत ना रही, तो जे ना देत, तो ओकरे साथे ऐसने होत है। नहीं, तू पाथे रहो, चाहे माई जा रही पाथे, कि मौसी दोष दे, ससुर के नाती। माई मौसी ना करी, सब गाँव वाले देत रहे, ना दे पावत रही ही। अरे ना देत रही, ओकर इच्छा, जे हैरान हुए, एकदम गुजारा कर ले, तू साल नहीं के चोरी चारी के का पावत हो तो? चोरी चारी होली के दिन होत है ई सब। हाँ, ई सब होत, हमरे दुआरे के देखाई न चाहिए, जान ले, ठीक है? सबके जो है ना तो के हरियरे पेड़ लग जाए, साले नहीं के जमुनी काट के डाल दे रहे, का पाया बतावा तू सब? उनके बेटौना कहे काट ले, कुछ होए ना, जौन हम अपने बाबू के देख लेबे, फिर बाद में मुकर गए नहु। सब रात को सब सारे एक खपड़ी के नहवावा यार, सबके एक सारी चट्टा बट्टा यार, तो का सबका जे जाने न ससुर के नाती, पता नहीं का होला, जौन कंपटीशन करा थी, का पावत हूँ बे, लग जाए जौन फूंक के दे तू। हाँ, तो फूंका जाबे करत, आलू भूंजे जा सबेरे। आलू भूजे जब मार आलू खाए वाले तू सब जनी हइये हू। अच्छा, सब बात छोड़ा बाबू, कहा था 1000 रुपये दे दे, रंग उंग लेबे और दोस्तन के साथे होली खेलबे। के कमा के आए रे तोहरे बाप? अरे, बाप तो तू ही न है। अरे ससुर के नाती के कमा के बा तू की तोहर महतारी बतावत क्या? महतारी तो चली गई जहाँ चाहे रहन, तू तो वहाँ। अब हमरे लगे पैसा कौड़ी नाहीं, हम पहिले बता देत ही तोहका। आवत यहाँ तोहरे बुआ, अब कतौ घर छोड़ के जाई दिन, अब बुकवा लगवाए लू उनसे समझ के। हाँ, तो समय से इहाँ लगा दिए, नाहीं फिर हम संझा तक चला जाब होली खेले, फिर आउब राती में। अरे ससुर के नाती, अबे होली जौन है तो 2 दिन बाद, तो तू आजे कहाँ जाबू होली खेले तू, हैं? अच्छा, 2 दिन बाद अइहैं? आजे आवत ना तोरे बुआ। अच्छा, ठीक है। हाँ, एक काम कर, साइकिल ले ले, चल हमका लिया चल तनिक बैंक तक। पैसा लिखवावे का बाबू? अरे हाँ, उन्हें तोरे बुआ आवत ना, उनका साड़ी दे बिना। हाँ, तो 1000 और लिखवा ले, हम दे दे, हाँ। तो सब जनी ससुर के नाती हुए नियाज गया, गाँव बसना लुटेरा पहले आई गए। पैसा हाथ से माना तो मोबाइल अब 1000 हमका दे दे। तो जितने काटे उतने करा, तू सब आपन दिमाग ना लगावा करा। चला ठीक है। हाँ, जा साइकिल ले चला। चला। ससुर के नाती, बड़का बाबाती जौन आटे होली खेलवैया, 1000 रुपया दे दे, चला जौन आटे दे दी, पी के लोटा ए दुआरे, ओ दुआरे ससुर के नाती। अरे तनी आरी बगल खड़ी करे, मोहरा सामने खड़ी कर देत बाटे। अरे कहाँ लग जाई खड़ी करे? अरे गलियो में चला जा, खड़ी कर दे। घरो कचकचात रहबू इहूँ। खुश रहा बिट्टी, और भले बाटो? हाँ भले। फूफा नमस्ते। खुश रहा। आइ गयो मैं बाबू के लूटे। जहरा बिटिया ना जहरा उगलो है। के जहर उगलत ही? ऐसे ओनौ रही दुआरे उते मन चरचराए लागत रही नी। अब जौन सही उहे बोलत ही। तनी बोले चाले के सभ्यता सीख ले, ठीक बा? कल के दूसरे के घरे जाए के बाटे, मनई आवे उनका कुर्सी दे, बैठे उठे बिना पानी पापा लागी, लड़ाई लागी ना उते मन। अरे का भा बिट्टी, कुछ कहिस का? देख ले भाई, अपने बिटिया के समझाई ले इनका। औते मन का बने हमरे बाबू के लूटा आई गऊ। का तू हमका भजा देत है? अरे मजाक करते बुआ, तू तो सीरियस ले लू। अरे जा, जा, तू छोटी छोटी बात पे रिसिया जा तू। अरे जय राम जीजा, जय राम, धन्य भाग हमारे, तू आप हमारे घर पधारे। अरे यार जीजा, तू तो गुलाब के फूल हो जा, कबो सुधिया न लेते चली अपने सर्वस मिली आई। अरे मिले मिलावे कुछ जून बेर हो रे, कुछ नहीं मिल जाई। अरे बोलावा कबो कट कुट करा तो वो करी। अरे यार जीजा, तू जौने दिन अरे दे दे यार, वही दिन कट कुट कर दी यार, तू ऐसे बात करत है। आज ही करा। अरे यार, बहुत बड़ी बात छोड़िया यार, ये हो जाए यार, तू यार आया वो सब ना होए। अब बैठा, ले जो बिट्टी बुआ पानी दी। हाँ, चला, अंदर चला। और जीजा पियरा उयरा काट ले है। पाँच खेते काट ली नहीं तो खेते बची है। अरे राजू, केतना पियरा बोए रहे रे, अबकी गेहूं ओहू ना बोए रहे था। असल में 1 बीघा खेतवा रहना तो ओका पाँच भाग कर डाए। दू खेत अलग रहन। सब रहता यार, हम कहे हम केतना बड़ा काश्तकार हो गया, हम तो जानत रहे हुए 1 बीघा बा। अरे 1 बीघा 10 बिस्सा राजू। अरे होइ गया यार, तू बताओ तो। हमरे ससुर 3 बीघा में जौन पियरा झड़ता, केहू हाथे लगवइया ना। अरे ज्यादा दिक्कत हो, कटा के लदा ले जाई। अरे नहीं यार, तू कटबे बतावे, ससुरारी में पियरा का इज्जत रह जाए। चला ठीक है, अच्छा ही बतावा का लेबे? वह माजा ओजा मंगाए दे, अउ का? अरे ई ना पूछत ही यार। हम संझवा पूछत ही कौन ब्रांड चली? अब कौन बताई, जानत हो तबो यार। वह देसी। देसी ओसी छोड़ दी नहीं। कब से भैया तू भगत हो गया यार, देसी छोड़ दे। नहीं बिना पनिया के पाँच पे ही जात रहे, मतलब पी जात रहे। देखा, उल्टा सीधा बोलबे, हम भाई चला जाब। अरे यार, तू रिसिया जात है। चला ठीक है, एक वो मंगा दे, का कहा थे, आर.एस. का बोतल। दोनों जने बढ़िया जो आते, आज फगुए मंगाए। बिट्टी पनिया लाए ना अपने फूफा का। अरे बुआ के छुट्टी मिले तब ना। अरे का तोहका पकड़ के बैठा ले, तू छुट्टी ना पावत यहाँ। तोहका सब जनी के काम करत कह दे बस। असल में ना, अब देखा, बहुत ज्यादा बुरा ना माने साले साहब, तोहार बहनिया है थोड़ा लबलबही। अरे यार, इस तरह ना कहा, गवनिया नहीं घर घामे छा जाइए, ये जानते नहीं। हम बहुत जानी, थोड़ बहुत बातें हैं छूटी। हाँ। बस ठीक है, जो नहीं अपने यहीं कुछ कहत बनत ना है। जाए दे, एक दिन बरे आवत ही, कुछ बोल दे तो जानते हैं भैया, इनकन गुस्सा निकुरन पर रहत है। पता लाग जो ना तो अउबे जा छोड़ देंगे, अब एक ठे बेटवा बियाह का है हमका। अब का उनके बगैर बियाह होए ना होए? अरे भैया, वो ना ये नहवाए के बतावत है। बतिया सही कहत है। हाँ। चलो ठीक है, हम तो कहते यार, पनिया न पिए, आज चला दुकानी पे जो ना तो गुटखा सुपारी खाए। नहीं, अबे खाए हम कतौ जाब ना, तनी आराम करे दे बस हमका। चलो ठीक है, आराम कैले हम जाई खुदे लेट आवत है। हाँ, ये बिना जनता यार, शरीर के वजन इतना है, उनके साइकिल चलाओ, हमार हालत खराब हो जात। एक ही दो चक्का गाड़ी दे होता तबो। अरे भैया, दो चक्का के तब बजट ना रहन, तो साइकिलिंग के रिवाज रहन। अब तू तो एक बित्ती लाई ले, दोनों प्राणी का आवत जान सही हो जाए। पैसवा दे देबे, लाइन लेबे। अरे यार, तू जो ना से मजा लेते, पैसा कौड़ी है ये ना बा। चलो ठीक है, आराम कर, हम आवत है। हाँ, हाँ। का बात है, हमरी बहनी लड़त है, आय? तोहार बहनी से हइये बाटे, लोकना लोकना चली आवत ही। अरे भैया, हम लोकना ले आई, हम अउबे ना करब, 2 साल बाद आई, अब क्या अउबे ना करब, हम अपने घरे ही रहबै, यहाँ अउबे ना करब हम। अरे बहनी, तू शांत रहा, जानती नहीं ना, एकदम अपने माता जी के गया, जैसे एक महतारी वैसे, जैसे कहा गया ना, जैसे काकर वैसे बिया, जैसे माई वैसे धिया, वह निहार देते हैं। भाग अंदर तक, अंदर जा। जा बाबू, हमार महतारी कुछ ना भई, तोहार बहन बहुत कुछ होई गई है। हाँ, मुँह टिपर टिपर चलत है। तू लगावा बिट्टी, जानती है, टेंशन न ले, सबका विदाई करब बढ़िया। हाँ भैया, 1 घंटा से एक गोड़े में लगाई, अब दूसरे घंटे में दूसरे गोड़े में लगाते ही। सुना था, हाँ? आवा चला। ससुरे, ये से कैसे तैयारी बनाए ले है? अरे तोहरे भैया कहे रहने, रुका गवहिया भाई, संझा कहीं कट कुट होए, खाए ले जाया सुबेरे, और हम उहे लखत बैठा ही, और तू हियाँ बैग लेके तैयार होई गयो। हरदम कट कुट पे ना उतारू रहा करा, ठीक बा? पेट लेके आवत है, जहाँ जात है तू, चुप मार के चला। सुने में आवत बा ना, हमरे भैया 2500 के साड़ी खरीदे बाटे। हाँ, तो का भवा? अगर आज ना चले चले होब लइके ओकर सड़िया ना, हाँ। हमरे भैया के जौन बिटिया बा, हाँ। उ बदल ले सड़िया, नहीं चोराई के रख ले। पगलाइ गई बाटू का? पगला ना गए, ऐसे हमरे भौजियो करत रहीन ही। हमरे भैया जौन साड़ी लावे ते भी ना, कभू दे ना देत रहीन ही ओका। अरे, तो हम कहत हई, तोहका साड़ी से मतलब है कि चाहे हम कहत हई 200 के साड़ी होए, ओसी तोसी का? नहीं, 2500 के बा, तू ढाई कहत ही साले साहब। हाँ जीजा। चलत ही है, हम थोड़ा काम धाम है। अरे रुकते, हम तो कहे बिट्टी पता ना कहीं हलबुलाई कि हम तो सोचे रहे आज तोहार कुछ खातिरदारी कई देई। नहीं भैया, अब जाब जरूरी बाटे घरा। हाँ, हाँ, जाब जरूरी बा घरा भाई। चलो ठीक है, ले बिट्टी बुकोनक लगवैया। अरे भैया, एकर का जरूरत बा? हाँ, ऐसे कहत यहाँ जैसे लेबै न करी है। रहे दे ना, ना, लेकिन कोनो बात नहीं। अरे नाही, हमरे भैया एकदम प्यार से देत बाटे, हम लेबै करब। औसन भैया, कितने के साड़ी है? अरे बहनी, जा, जा, तोका आम खाए के मतलब है गुठली गिने से। जौन हो जितने खो जाए जा। नहीं, अमवो खात गुठलियो गिनत। नहीं, एकदम सस्ती लागत बे ना, उहे सोचत है कितने के आ। सस्ती ना बा भैया, ई जौन आटे 2500 में 50 कम, 2450 धोती है भैया। अरे यार, हम ना दे देब फिर एका, हम ही ले बाबू, उनका पता ही ना रहा इतने हजार। भाग रे, तने नहीं, हम कहते साड़ी छोड़। सुन, सुन, हम बतावत है, सुन। भाग ये। दे। बाकी हियाँ जौन आटे के साड़ी में न ले। हाँ। अरे, अरे, अब है ना, जिन भल्ले हथवा में लेहरा के लाई ना ले अब तो है। नहीं, अरे, चल अब उठा, ओकर कोनो भरोसा ना बा, उ फिर आई सकत है। हाँ, चल। चल, चल, फिर तैयार कबो भैया। आई जा भाई। हाँ, हाँ। चला। ले, तू ही लाई चला। जो अरे। भी आ जा तो सी।